ए पतोहिया, पतोहिया, ए पतोहिया। हाँ अम्मा जी, आए। अरे पतोहिया, दोनों जल्दी से आओ। का बूढ़ा मारू गोहार मचाई देहु, कौनो काम करत रहा, करे नाई देतू। बतावा सासू अम्मा, का करे बलाऊ है? अरे का बताई दुलहिन, आज हम चली गएन बजारे, जानो, अबहिन इहे तोहरे बुढ़ऊ के लियाए के गएन है, और दुई ठी साड़ी लइके आएन दोनों जनी ताई, और देखा जवन जेका अच्छा लागे लइ ला। अहे, इहे बा दुलहिन, लइके देखत जा, और दुई कलर में दोनों लाए है, और जवन जेका अच्छा लागे तवन ल्या पहिना। सासू अम्मा, ई केतने क है सड़िया ई हरियर की वाली? ई तो हम्मे निक्के लागत बिया। देखा दुलहिन, हमसे दाम काम न पूछा, दोनों साड़ी 1500-1500 के हैं, एक्कौ में 1 रुपया कम ज्यादा नाई लगाए है, खाली कलर दोनों के चेंज किहे है। लेकिन सासू अम्मा, ई वाली सड़िया हम्मे ज्यादा निक लागत बा हरियर की। ई त नाई ज्यादा निक्के लागत बा सासू अम्मा। अरे देख लें, जिज्जी के जवन निक लागे पसंद कइ लें, नाई त कहिए इन्हीं छोटका अपने मन के बेराई हैं। नाही, नाही बहिनी छोटका, ई कौनो बात ना है। ए, जौन तुका अच्छा लागे तू ल्या, और जौन बचा रही ओका हम लेबै। तो इहे कहत रहन जिज्जी कि अगर तुका ई सड़िया लेके हो त एका लइ ल्या, और हरियर की वाली हम्मे ज्यादा निक्के लागत ब्या, हरियर की वाली हम लइ लेई। लइ ला बहिनी, लइ ला, हम्मे कौनो इतराज नाई बा, जवन जेका अच्छा लागे उहे लइ ला। हे माई, भौजी ताई साड़ी लाए हऊ, हमहू देख लेई। हे ले, ये दुई साड़ी लाए हई, और देख ले। माई, ये हरियर की सड़िया बड़की भौजी के निक्के लागे, बड़की भौजी के। ये हरियर की बड़की भौजी लइ ले, हाउ वाली ललकी ललका भौजी लइ ले। नाही बिट्टी, ओका तोहार ललका भौजी बेराए हैं हरियर की, उनका ले दा, अब हम ललकी लइ लेई। नाही भौजी नाही, ये तोहरे निक्के लागे, ये साड़ी तू ल्या, ललका भौजी उहे ललकी ले। आ ये बहिनी, जेका जवनी अच्छा लागे उहे त ले, पहिने के हमरे सबके बा, हमरे सब बेरावत है, त तू काहे बिचवा में आए के टोपकत हऊ? आ जवन हम्मे अच्छा लागत बा हम लेत हई। देखा भौजी, हम कहि देहेन, बड़की भौजी इहे लेइहें त इहे लेइहें। कौनो बात ना बा बहिनी, लइ लें तोहार बड़की भौजी उहे लेइहें, हम इहे लइ लेबै। ए, हमरे त नसीबिया में लिखे बाटे लाल साड़ी पहिने क्या। हम ना एके बदला चुकाए तोहसे गुठला, त हमार नाम ललका नाय। अब अगर एके बदला हम ना तोहसे चुकाई लेहे, देखो गुठला हम तोहसे कैसे बदला लेइत है। जब देखा तब बड़की भौजी के साइड कौनो बात होए, बड़की भौजी यस करिहें, बड़की भौजी ओस करिहें, कुल बड़किन भौजी हैं, कुल बड़किन भौजी हैं, कुल बड़किन भौजी लेइहें देइहें, तब बड़किन भौजी करबो करिहें। का बहिनी, गुस्सवाई दुहू? ए, उनके जवन मन कहत रहा अपन लेतिन, तुहू अन्ना से बिट्टी आए के बीच में बोले लागो। हे भौजिया, हम्मे उनके डर नाई परी ब्या। हम जितना तुहका मानित भौजी, उतना केहू के नाई मानित। गुस्सान रहे चाहे ना गुस्सान रहे, लेकिन ई सड़िया तोहरे निक्के लागे, हम तुहिन ताई एका बेरवाए हई। अच्छा त हे दुलहिन, आपन साड़ी लइके जाओ। अब का बनाए हो, जाए लावा, बहुत जोर भूख लाग ब्या, जब से बाजार गए कुछ खाए ना है। ए, कब से हमरे दुलहिन गई खाना लावे, अबहिन खनवा न लइके लौटत हैं, का जनी का करत हैं, नाई सोचत हैं कि बुढ़िया भुखान पियासी बा, जाई जल्दी से दे आई। ए सासू अम्मा, ला खनवा खाए ला। ई का दुलहिनिया बनावा, ई तो लागत जैसे झोर ओर घोरे है का। हाँ, उहे बनाए है, झोरवे घोरे है अम्मा, झोरवे। का करी, रोज सब्जिया खात खात जियरा कचाई जा रहा है। भल किहो दुलहिन। चलत है सासू अम्मा, कुछ और लेक होए त बलाऊ। ए, खाई ले जल्दी से, हमार पतोहिया दई के गई ब्या। आज हमरे मन के खाना हमार पतोह बनाए ब्या। इतना दिन आवत जात होई गे, उहे दाल, उहे तरकारी, उहे दाल, उहे तरकारी। जीव कचाई गे रहा देखत देखत, लेकिन कहू नाई पावत रहे है कि कुछ बदल के बनाओ। आज जान ल पेट भरे आज। हाँ, हाँ भैया, बोला। हाँ, जब से हमार बियाह भई, जानत है, हम खुश ना है ये घर में। अगर तोहरे साथे होइत, त आज हम रानी बनी होइत, रानी। अरे, का कहब्या, अब उहे त बतिये बाटे। अगर अम्मा बाबू तोहरे साथे कई देहे होते, त आज हमहू रानी बन के घूमत होइत, लेकिन नाही। के है भौजी, केसे बतियात हौ? हे बहिनी, आवा बैठा, बताई केसे बतियात है, आवा। अरे बहिनी, हमार नैहरे के यार दोस्त हैं, इन्हीं सबसे बतियाए बतियाए हम इतनी सुंदर होइ गए हैं। अब बहिनी कैसे भएन है बताई, जब इनके लोग से बतियाई तो हम रोज पैसा मांगे रही, रोज कही आज हमें 1000 चाही, 2000 चाही, और जाई ब्यूटी पार्लर में। ब्यूटी पार्लर में जाई बहिनी, रोज फेशियल करवाई। अब एक एक क्रीम पूछ पूछ उनके सबसे आई कि काव लगाई, हम कैसे गोराबे। जानत हउ पैसा वैसा घरे से मांगे के ना रहत रहा है, तो एक एक क्रीम लगाई बिट्टी, एक एक क्रीम। देखत हउ कैसे हम गोरहर गोरहर चमके लागे। और तू बतावा बिट्टी, पढ़े ओढ़े जात हू, नाय सोचतू कि खिलावा लड़किया वड़किया पटाई लेई, पैसा पाई? नाही भौजी, हम तो नाय पटाए। सही सही भौजी पैसा देत हैं लड़के ओए? अरे बहिनी, तू अबहिन नाय जानते हो, ला हम तोहका पटवाई देत हई, हैं, यही से रोज बतियाऊ। ठीक बा भौजी, तब बिहान से दई दू हम्मे नंबर, रोज बतियाबे। बिहान फिर यहीं आऊ बहिनी, हैं, यहीं आऊ, यहीं तोहका हम नंबर देब। ठीक बा भौजी, जवन कहत हो सहिए है। हमार भौजी केतना सोचत ही हम्मे ताई, जहिया हम गोरहर होइ जाई। इनका हम ना बर्बाद कई दिहे त हमरो नाम ललका ना। देखा इनका हम कैसे एक एक रस्ता पकड़ाए पकड़ाए बर्बाद करीत है। हमार भौजी कहे हैं, बिहान फिर आओ बहिनी यहीं। अहे बड़की जिज्जिया, एक ठो बात कही जो माना तो। कहा बहिनी, कवन बात है? जिज्जी हो, ये हम लइके आवत रहे डलरिया और चलत रहे घरा जानू, और यहीं देखे अबहीं तोहरे छोटका बैठ के और तोहरे नंदिया का, का जानी कहाँ फोन बतियावत रही हैं, और तोहार नंदिया बतियात रही, छोटका नहीं देहे रहिन फोनवा। बहिनी सही बात है कि झूठ है? हमें तो यकीन नाई होत बा, हमार ननद ऐसन कुछ काम नाई कइ सकत। हमार ननद हम इतना दिन से जानत हई, आज तक ते ऐसन नाई रही। आ जिज्जी, मोर काम रहा बताउब, हम देखे रहे तो बताई देहे, आ चाहे तू माना और या ना माना, अब हमें का करे के बा। हम तो लेकिन जिज्जी एक बात कहब कि जितना जल्दी होइ सके उतना जल्दी तू अपने ननद के शादी करवाई दा जानू, नाहीं तो तोहार देवरान अच्छी नाई हईन, हम देखत है वो तोहरे ननद के बर्बाद कइ डरिहें। अब्बे बलाइत बहिनी, पूछित है। ए गुठुला, गुठुला। हाँ भौजी, आई। हाँ भौजी, काव कहत हौ? तोरे दखिनहा भौजी कहत हैं कि तू त कहाँ फोन बतियात रहू है, ई सही बात है कि झूठ? अब काव करी, अपने बड़की भौजी से बताई कि ना बताई? हमें लागत बा हम अपने बड़की भौजी से बताई देई, बताई देब त हमार बड़की भौजी सही रास्ता बतइहें हमें, बतियाए के चाही कि ना। हाँ बड़की भौजी, यहीं अबहिन पेड़वा के निचवा आए रहिन है के छोटकी भौजी बैठी रही हैं, तो का जानी कहाँ बतियात रही। हम कहे, "भौजी, तू कहाँ फोन बतियात हऊ?" तो हमसे कहिन कि बहिनी हो, हम अपने यार दोस्त के लगे बतियात हई, और तुहूँ बतियावा करा, बतियावा करबू बहिनी, उनके सभे तोका रोज पैसा देइहें और जाए जाए मेकअप कराऊ, और रोज बहिनी ब्यूटी पार्लर में जाबू, एकदम हमरी के नाय गोरहर गोरहर चमके लगबू। तब भौजी उहे बतिया रही है, हम कहे, "हाँ भौजी, तो हम बतियाब काहे ना, जहिया हमहू गोरहर गोरहर चमके लागी।" तब का भय, आगे बतावा, और काव कही हैं? अबहिन कुहे भौजी, अबहिन कहे आए रहे पेड़वा के निचवा, कहे रहिन, "बहिनी हो, बिहान इहीं आओ।" इहीं आए रहे भौजी, तब इहीं दिहिन नंबरवा, बतियात रहे है। तब भौजी हमरे आवत नाय रहा, हम्मे कहिन, "कह दा हम तोसे प्यार करीत है।" तब ये कुल हम बतियात रहे भौजी, इतने में छोटकी भौजी, दखिनहा भौजी है, देखे आवत रहिन है के टोकरिया लेहे। जब इनका देखे हम भाग गए, उनहु भाग गई। अच्छा, अब तोहार इतनी हिम्मत होई गे, बिना तू हमसे पूछे उनके कहे फोन फाटा बतियाए लागू। एको आखर हमसे पूछू है कि भौजी बतियाई कि ना बतियाई? हे भौजी, गलती होई गे, माफ कइ दे, हम कान पकड़त हई भौजी। अब उनके कहा हम कहियो न करब, कहियो न करब भौजी, गलती होई गे। कान न पकड़ा, चला सासू अम्मा के लगे, अब उनसे बताइत है। नाहीं भौजी, हम्मे माफ कइ दे, लेकिन अम्मा से कुछ ना बताओ भौजी, कुछ ना बताओ। हे बहिनी, चली हम, अब तोहरे घर के मैटर या तो देखा, हम देखे रहेन है के तो बताई देहे है। ए भल किहू बहिनी, हम भेटाने बताई देहू, नाहीं तो हम जानित कैसे? वो मरती हमरे नंदिया के एकदम बर्बाद कइ नौती। भौजी कहा कान पकड़ के उठ बैठ ले, लेकिन अम्मा से न बताऊ एको बात। ए सासू अम्मा, सासू अम्मा। हाँ दुल्हनिया, का है बताओ? का भा गुठुली का? इनका का भा सासू अम्मा, हम अबहिन बादे में बताइब, पहले अपने छोटकी पतोहिया के बुलावा। ए छोटकी पतोहिया, छोटकी। हाँ सासू अम्मा, बतावा, का करे बलाऊ है? सासू अम्मा नाहीं बलाई, हम बलवाए, हमरी ओरिया ताका, उनका ना लखा। कैसन तू लड़किया से बतिवावत रहो गुठला का? कौन लड़किया रहा है बतावा? अपने घर के बहिन बिटिया खराब करत हैं। हम नाई केहू से बतिवावत उतिवावत रहे जिज्जी, ई झूठ बात ये के कहत रहा है। नाई बतिवावत रहे रे, नाई बतिवावत रहे, हाँ? अरे जिज्जी, हमें माफ कइ दा, हमें माफ कइ दा जिज्जी, हम बतावत हई। अरे जिज्जी, हमरे नैहरे के हमार दोस्त रहा है जिज्जी, हमार दोस्त। हम वही से बतियात रहे है, हमहिन गुठला बहिनी के बतिवावत रहे है। हम कहे बहिनी बतियाई लेबू तो पैसा कौड़ी दे और रोज जाए जाए मेकअप करैबू, हमरी के नया गोरहर को होई जाबू। का रे दलिद्दरे के बिटिया, ते हमरे बिटिया के आए है खराब करे? का मोर बिटिया बिगाड़े रही रे तोर? सासू अम्मा, हमरे वही दिन से गुस्सा लाग रही है कि जब हम्मे साड़ी ना लेइ दिहीं। हम्मे साड़ी हरियरकी निक्के लागत रहा है कि तो बहिनी कहिन कि बड़की भौजी लेइहैं। तब से सासू अम्मा हम कहे अब इनका हम बर्बाद कइके छोड़ब। का रे हे गुठली हे, यहरी ताक तो, ते एको दाईं हमसे पूछे है? नाई माई, का पूछी, भौजी कहे रही है कि कहीं केहू से कुछ कहू ना, केहू से बतावे के नाई चाही, चुप्पे में बतियाए के चाही। भौजी लइहें जहर दइ दइहें, लइहें पुड़िया जहर दइ दइहें, कहिहें बहिनी खाइ ल कल्ले में, केहू से बताऊ ना, खाइ लहो जानो, खाइ के सोइ जाओ। ते हमसे नाई बताए है, ते अपने बड़की भौजी से नाई बताए पावत रहे? हे अम्मा, हम्मे माफ कइ दे, हम बहुत बड़ी गलती के हे अम्मा, हम बड़की भौजी से नाई बताए है। लागत बड़की भौजी गुस्साई के चली गई अम्मा। वैसे करमवे करे हो, गुस्साई के न जाए। तो भैया लोग, कहानी कैसे लाग कमेंट कइके बताया। और ई कहानी सिर्फ मनोरंजन ताई बनी रही भैया, ऐसे वास्तविकता से कौनो तात्पर्य नाई है, ई सिर्फ मनोरंजन ताई बनी रही। तो कमेंट जरूर कइके बतावत जाए भैया कैसे लाग, और लाइक शेयर सब्सक्राइब सब केहू कइ दिहा। धन्यवाद।